कबे दी पुइये दिखात ना आया है। हाँ यार। कौन है वो, पहुरा है बे? कौन है? हुस, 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 हुस। क्या? हुस। कबे इच्छाधारी नाग या का? अरे भाग। यहाँ बे, हम तहार दोस्त दीपू है। यहाँ आओ। हम ना आउब बे। हे बे, ई तो दीपुआ या। हाँ यार, ई तो नाग ही आटे। अबे बे हे, हियाँ हम तहार दोस्त दीपुआ यही। ससुर हमरे ऊपर बहुत मुसीबत पर ये आए ही बरे, आज हम अपने असली रूप में आए ही। आओ हमका छू। हाँ, छू ले, छू ले। छू बे छू। तोका सबका हम नुकसान न करबे। तू सबे हमारा दोस्त है। हाँ बे, काट ले, बताओ। अरे यार, तू उतरा, उतरा, उतरा। हम तोका सबका चाहत ना रहे कि अपने असली रूप में आई, लेकिन ई हालात ले आके हमका खड़ा कइ देस हियाँ। कटबस ना? नाही। हमारा दोस्त है ना? हाँ, तहार सबका दोस्त है हम। देखा छुआ, सांप न छुए, नहीं काट ले। ठीक है, ठीक। हे बे हे। हाँ। तांत्रिक बाबा वहाँ हिन रहत हन। वहाँ ही पहाड़िया पे। अच्छा। हाँ, वहाँ पहाड़िया देखात गया ऊपर। हाँ, हाँ। सुने ही हमहू। निरहू हो। हाँ। जा यार, तू इन बाबा के बोला के लावा यार। अरे यार, कुछ करे नहीं। जा यार। अरे यार, कुछ न करनी। हाँ? बाबा बहुत सही हैं। सही सही बताओ। हाँ, सही बताओ। हम सांपियों के बहुत डराई। नहीं यार, उन तुका कुछ न करनी। ठीक। का कहे नाचत ह रे लबर लबर नाग एक नाय? बाबा एका बजावत है, बड़ा नीक लागत, नाचे के मन कहत है। अरे ससुरऊ, हम सांप पकड़े एका मस्त करते ही, ससुरवा बड़ा खतरनाक बा, नहीं तो काट ले। अरे बाबा, कुछ ना काटे, एका बजावत है, बड़ा नीक लागत, ऐसे नाचे के मन कहत है, नागिन वाला, हाँ। नाच तो। बस, चल आगे। बाबा, ए बाबा। ओम बम भुर दुर स्वाहा, बच्चा। हाँ बाबा। कबे ऐसे ऐसे काहे चलता है? ऐसे लागत है जैसे हिंदुस्तान का आजाद तुहिन कराया है। बाबा तोहिन से मिले आवत रहे। का बा, बताओ। अरे बाबा, एका पीछे कइले हम बहुत डेराई थी। रात फट गए? बहुत डेराई थी बाबा। बहुत बड़ा जहरीला रहने का, तुम्हारा चिलवा पकड़ लेते यार। अरे बाबा, हुआँ एक इच्छाधारी नाग निकरा है। इच्छाधारी नाग? हाँ। अलख निरंजन। कबे? हाँ बाबा। इतना दिन से तै घूमत हा, बताए है, पर ये क्षेत्र में इच्छाधारी नाग बा? बाबा, हमका का मालूम, हम तो बिली बिली हेरी थी। बिली बिली हेरा, ससुर बिली में लोखड़ी घुसी रहत, बिली बिली हेरता है। हमका का मालूम बाबा? इच्छाधारी नाग कहूँ भी रह सकत है। कहाँ बा बच्चा, बता, चल तो। वह हुआँ है बाबा। चल, चल दिखा। आज लागत हमार मनसा पूरा हो गया, जो का मड़ी निकाल के एका बाबा दूरी करे रहे। डेरा जिन बच्चा, डेरा जिन। जब देखा तब सांपे के नाय उछले लग गया। कितनी दूर है बच्चा? हमका बस ज्यादा दूर ना है बाबा। खुशबू आवत यहाँ सांप के, इच्छाधारी सांप के। बाबा। हाँ बच्चा बोल। ई बिमिया ताहे कैसे है? ई तो एकदम लेवल में है। लेवल में है? हाँ, सबके बिमिया देखी बिचवा में ऐसे फूली रहा। ऊ बच्चा, ऊ जौन देखे होबे ना, हाँ। ऊ प्रेग्नेंट रही ही। बिमियो प्रेग्नेंट रहा था? अच्छा, एकर मतलब ई बच्चा दे दे। ई बच्चा दे चुकी है। अच्छा। अभी सैंपल हो गया, लेवल में आ गया है, पहले जानता बच्चा? हाँ, हाँ। बहुत सांप पकड़े, हजारों सांप पकड़े ही बीमी से हम। इतना सांप पकड़ ले, इतना सांप पकड़ लेते ना, हाँ, कबो कबो प्रेग्नेंट होई के से फूल जावत बिचवा में। अच्छा। और फिर जब बच्चा दे तो फिर अपने लेवल में आ जात। बच्चा बीम देखे होबे, हमका लागत है प्रेग्नेंटे देखे है बच्चा। हाँ, हाँ, उहे बाबा, हाँ। हाँ। हमका इच्छाधारी सांप के खुशबू आवत है। बाबा, बाबा, जल्दी चला, हमारा दोस्त सांप बन गया है। कहाँ बा? वहीं बैठा है। तभी तो काटे से ना है। अरे बच गए, भाग गए, भाग गए। वह है का बच्चा? हाँ, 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 वह बाबा। अरे बच्चा, ये इच्छाधारी नाग का बच्चा। हाँ बाबा। रुका, तो एका हम फंसा लेत ही। ठीक है। एका पकड़ ले है बाबा, भले हमारे दोस्त है, नहीं पेल दे। पकड़, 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 ये ला, ये ला। हाँ। बाबा, हमार चप्पल टूट गया, अब नाग मड़ी बेच के चप्पल लेबे। बच्चा पकड़ तो, बहुत लबलबात है। ओम भुड़ुम भुड़ुम बुम। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। ये बताओ, तो इच्छाधारी नाग है? हाँ। तो नाग है कि नागिन, कैसे पता चले? नाग ऐसे चलत है। और नागिन? नागिन ऐसे ऐसे चलत है। ये तो एक्के बतिया भाई, ऐसे ऐसे। बोलत चलत है, ऐसे ऐसे जोन चलत नगिनिया। अच्छा, मेहरारू क जात है ना, बिना बोले रहि ना जात उनसे। हाँ। सही कहे, तो असली नाग हमका लागत है। अघोरी बाबा, तोसे एक ही फतेह बात बतावे चलत ही। हाँ, हाँ, मिल जाए तोहका तोहार अकाउंट में लगाए देबा। एनन के लेकिन चूतिया कई बनाए के, हाँ। एनन के भेजे के है बस तोहका। ये भी, एधन बाबा और ई नगवा का बतलात है, पुज्जा? पता ना यार, सुनाबे ना भा, फुसुर फुसुर बतला लेहन। अब यार कुछ समझ में ना आवत है। काली पहाड़ी पे हमरे आ जाया शाम तक। अब बोतल लेहे आया। अच्छा बाबा। अनाय तो असली सांप पेलवा देब ऐसे तोरे हम। ठीक है। अब पहुँचाए देहा, अनहा डेरवा के चलते भगावे। अच्छा बाबा, तोहका कैसे पता चला हम इच्छाधारी नाग न? अरे हम बहुत पहुँचा हुआ अघोरी बाबा ही, जानता है? ई सिल्वर उल्वर जो सांप लगाया है ना, हाँ। यूं ही अपने दोस्तों को चूतिया बनाया है। अच्छा। हाँ, हम तो हाँ मैटर पहले समझ गए हैं। अच्छा, देखता है। और का जानता है? छोटा मोटा बाबा समझे है का? देखा था बीन हमारे? अरे बाबा, अच्छा बाबा। हाँ? ई बिनिया तो है, कैसे है हो? और सबका तो फूल ही रहा बिचवा में। आवाज देती है ना? हाँ। बस जरूरत पड़ा तो फूलू आवत है। अच्छा। बस। अच्छा, हम चलते ही चूतिया बनाए भगावे, ठीक है? हाँ, चूतिया बनाओ बाबा, इन्हें भगावा। ए बच्चा, यहाँ। इधर आ, मैं काट ले, बहुत इच्छाधारी नाग है। ये बता। हाँ। अरे भाग गया, इधर आ। चलते एका पकड़ा है हम। ठीक है? ठीक है बाबा। भाग साले। भगा सारे, सारे कर्जा वर्जा दे मुक्त सारे के ना के चूतिया बनाए दी। अरे राम रे, चूतिया बनाए दी सारे का।